अरे बाप हो बाप, थक गई त। कहे सारन नालायक के कि जो बिटिया घरे सामान पहुँचाए आओ, लेकिन सारे एको सारे सुनत ना हन। बतावा, एक त हमरे एक्कै बिटिया, बतावा, अगर सामान उमान न ले जाए पहुँचाई, बतावा गाँव जवार का कही कि सामान ना ले जा सकते हैं, अपने बिटिया के सामान ना ले जाए दे सकते हैं। सारन के उन्ने एक सारे जमीनी में एक फुटी कौड़ी न दे भोसड़ी वालन के। एकदम से दिमाग के पूरा दही कइने हन। बतावा, हम पैदल आवत ही, उन्ने सारे गाड़ी से ना लेके आ सकत रहन सामान, बतावा, पहुँचावे। लेकिन हमरे जियते बिटिया हम अपने तकलीफ होए देब ना, सामान हम ले जाके देब बिटिया के अपने। चली पहुँचाए दी, अब तो सोता ले। अरे बापा। बिटिया, ए बिटिया। अरे बाप रे बाप। अरे बाबू, तू आइ गा का? अरे हम आइ गए, हमका बिटिया के चली सामान लेके पहुँचाए आई। पहिला साल तू व्रत रखत हऊ करवा चौथ के। अरे बाबू, बड़ा बढ़िया बढ़िया सामान ले आई हा। हाँ, ये बहुत बढ़िया बढ़िया सामान लिया ली तोहरे पीछे, देख ले एकदम अच्छे से। एक नंबर के लिए आई है। हाँ। चले अभी मजे एक साल तक ले। हाँ, अरे बहुत साल चली अब तोहार। देखा माला फूल कुल तोहरे भी दले काली, दिखाया, दिखाया। भुइयां जिन रखा, खटिया ना रखा की। हाँ, हाँ, हाँ। देखा, इम देख ले, साड़ी हउवे तोहार, हाँ। हरवो ले आई हा का? हार हउवे, हाँ, हार, हाँ, देख ले ये। हार हउवे, फिर प्लस उ हो, का बोलत हन? कंगना, चूड़ी उड़ी कुल हउवे तोहार। चूड़ी भी आई हा? हाँ। ठीक है? हाँ, ये लेकिन आवत आवत बहुत थक गए। तोहार भाई एको जन सुने वाले ना है। अरे, उन्हें नीच हैं कुकुरन, एकदम दलिद्दर हैं। पैदल हम बताई, हालत खराब हुई है हमार। गड़िया का भा? गड़िया उन्हें आइतेन तब त लिया के उतेन हम, मैं एको मिला ना आवे बिना राजू तेन, सारे के जमीन में एको हिस्सा ना देब उन्हें के। थया, चलावे सीखे ना आई है, ई ना कि हाँ चलावे सीख ले। अब का चलाई हम गाड़ी, अब चलावे लायक रह हाँ, तब पैदल ही आवता, का करबे अब? हाँ। कहाँ गए दामाद जी, दिखात ना है? होई है कतौ घूमत टहरत होई हैं। अच्छा। बुला देते तनी, मिल ले, फिर हमहू जाई। कहाँ गया हो? आवे है बाबू, आई है। मिल लेत ना, तुरंत हमहू चला जाई। काहे कि तोहार माइयो व्रत कपियो रखे है करवा चौथ वाला। हाँ? कपियो? हाँ, हाँ, ई तो वो तो माई जानते कहिए से रखत परत। हाँ, बहुत थक गए, लेकिन बिटिया का बताई हम। जब गाड़ी ना चला। गोड़ लागी बाबू। अरे खुश रहा बेटा, खुश रहा। ई दोपहरिया में कौन ई का करत है? अरे वो ऐसे ही करे लागे हम। बड़ा माला फूल कहाँ लेके जात हैं? माला फूल लेके आली तोहरे बिदा, मतलब बिटिया बिदा लेके आली। अरे वो करवा चौथिया हो ना। अच्छा, उहे समनिया लेके आया का तू? हाँ। अच्छा, पहले पहले नैहरे से आवत सामान ना। हाँ, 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 सही करा तू लिया गया, जना हमार खर्चा बच गया। ई कहा था तब बाबू भी ना बनवाओ, बनवाओ, कुछ खाना वाना बनाया है कि नहीं? ना खाई है। अरे नहीं, नहीं, दामाद जी, हम जाक हुए ना, इनकर मम्मी व्रत रखे हैं ना, हमरे बिदा मतलब। अच्छा। तो जाए पड़ी हमें ना। हाँ, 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 सही कहा था। लेकिन एक दिन पहले आए होते, तनका व्यवस्था करे होते, कुछ खाए पिए के। ई तू कहिए सामने तो तुम करे लागा। वाह, कैसे कूचत रहे, खाली स्वाद ले बिना। ऐसा ना हो, देखा, अब हमें लेट हो जाई, हमें जाए के पड़ी, ठीक हो? तू जाबे? हाँ, हम जाबे। जइहे जाए तरा, का करबा, अब आज करवा चौथ है ना। हाँ, वो बतिया सही है। जा तब जा। हाँ। जा निकल जा, चला, ठीक है, हम जाते हैं ना। हाँ, हाँ, जा, जा, टाइम से, हाँ, जा। हाँ, चलिए। चला, कुल सामान लिया दे हैं, खाली पूजा करे खाओ। अब तई देख लई का का लिया है। एक, दो, तीन। अरे तिया, ई का करत हा तू? तीन ठे माला लिया है। और ई का का लिया है, देखी तनी। अरे, करवा चौथ थरिया हो, एक इस तरह दिन पहिनावा, ई करवा चौथ के दिन पहिनाई जात। अरे, देखा थे, रुक जा। अरे साला, बड़ा डिजाइन वाला कुल लिया है समनिया ने। तब और का, तोहरे सब ने सस्ता हुआ, हमारे यहाँ ना चला। अरे साला, एमा चिपकावा हो का ई? हाँ। पीतल के ना? हाँ। कुल ही में दिया हो, अगरबत्ती वाला हो, और यह हो, और हेमा का डब्बा हो? एमे जाता का हो? कपूर वपूर वाला ही है। हाँ, ओकर बाद एमे ना रोरी रखे भी रहा। अरे साला, कितना सिस्टम है। और लोटवा कितना बढ़िया है ना? ऐसे। एस रखा यार, तू गजबई है यार। चला, अच्छा, रख दे। पढ़े लिखे तोरे कौनो मतलब बा नाई। रख दे, लिया देहन त कौन टेंशन है अब एकदम। ला पकड़ा है ही। चला, ले जा धरा, हटा। ले जा, शाम अब तोहार काम हो, अब ले जा तू रखा। चला, ठीक है। ई राउर दहिया कितना टूटता। अरे त उठबो करबा, दहिया, दहिया तोरबा। अरे बाप रे। तई कड़ू तेल गरमा के लियावती, तनका मालिश करती, एकदम देह पूरा टूटता। पहले पूजो हो जाए तो खड़ा हुआ। अच्छा, करवा चौथ वाला? हाँ। अच्छा, कैसन बड़ा उदास है रे तई एकदम। उदास है एक नाते, एक ही बेचारा लूला रहा, ओकरे ना गोड़वा में मतलब इतना, अरे, जे कहत ना है, मने जांघे पर कट गया रहा ओकर गोड़वा, त उ आए बहुत रोवत रहा, कहे कि दीदी हमरे मेहरारू के करवा चौथ मनावे के लिए हमार पूजा करे के नाते पैसा ना है 1 रुपया, और न कौनो सर सामान हो। त हम कहे, "चल ठीक हो भैया, मतलब, दे देती हम ही तहीं ले जो पूजा करवाई ना।" तब साड़ी, हार, जौन भी बा सामान ले कुल दे दे, खाली है लोटा और थरिया निकाल के, बाकी कुल सामान दे दे। हे भगवान, जना कौनो तइके नाहीं मांगते। हंसी खुशी वाली बात है, उदासी वाली। चल अच्छा ठीक है भाई, जवन करी ठीक करी, जल्दी कर जवन करे खोई। उठा। कहाँ जाई? ऐसे खड़ा हुआ, ऐसे। तो बैठे बैठे कह देती मैं। गजब के मनई तू है, इतना तोहरे असके चापे रहत है। हाँ, चला। ला पकड़ा ला थरिया। अरे त तूहो गजब अखिया नचावत है नसमाऊ। अरे बस करा, होई गया, जल्दी करा, आऊ का करे के? रुका। बजी सितारियाँ। अरे तेरे कैसे हाथ जोड़े हा तू? तब का पूजा होता ना? अरे त हम तहार पूजा करत हई ना, तू भगवान है ऐसे माय। हाँ? हाँ। अच्छा, चला जौन मंगबू तवन देब। हाँ, सही में? हाँ। तो बहुत खुशी की बात है, चला। हाँ, हाँ, चला। पकड़ा। अरे यार, चलनिया का भाई? ला, लागत चलनियो दे दे हम। का हो चलनी? चलनी से ना, चाँद देख के फिर तब से देख जात है। अरे, तो अटवा साने वाला है, चाले वाला उहे लिहे आवा जा। ना, ही पुराना उ हो जाए त। एक काम करा, इही से काम चल जाए। उ ना उछरे यार, इही से काम चल जाए। कहाँ गए हो? देखा है नहीं क्या? अरे यार, सामनवा ही तो है, तू गजब हऊ एकदम। लौकत नाहीं है यार, कहाँ है यार? ते का करत रे, पिलाई जा सारे। अरे यार गजोधर, हम सोचे भौजी हमरे बिना बरत हन, का लागत है? तोहरे बिना हम का करे बरत रही? पागल सारे, हट जा, नहीं तो तुरंत ही ऐसे में भगवान है श्राप देबै ना, भस्म हो जाबे। पागल सारे। का बात करते यार गजोधर? ऐसे में भगवान है यार। हे भौजी, छोड़ के हमरो पूजा कइ दे। तहार मेहरारू तोके पूजा करे, हम ना करब। तुरंत अब हमार सदिया कहाँ भलो? अरे हाँ, तोहार बहिनी है ना, अब मैं करवा ले, एकदम सबसे नंबर एक बात। निकल, निकल, पूजा में बिघन डलबे तो तैका बहुत श्राप दे देबे, तुरंते धरती में गड़ जाबे, तुरंत निकल, निकल। ए, थोड़ से गजोधर। निकल बे कि नहीं? अरे बतिया सुन ले यार थोड़ से। अरे नहीं गजोधर। एक मिनट, एक मिनट। श्राप दे दे भगवान, ऐसे में है मेरा नंबर का। पानी पिया, पानी पिया। का? एक मिनट। का एक मिनट? बस खाली एक बार पूजा करवा दे, 5 मिनट। अरे तो हे छुआ जाए अब भाई। तुरंत निकल, निकल तुरंत। अरे तू पहले पानी पिया। लबेदवा लेके आवत, लबेदवा लेके आवत। गजोधर हम जात ही। लेखा, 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 गधा के जगह वही लगाई दे। गाँव जाए। पागल सारे नहीं थे। पानी पिया, पानी, पानी। हैं? पानी? हाँ। अब का कहत रहा? अब रुकी जा। ला। अरे भगवान, हाँ ना भाई तू। जो मांगबू तो देब ना कहत रहा। हाँ, हाँ, हाँ। एक ही चीज के कमी, हमें सोने के हार लिया है। तथास्तु। तू ऊ भगवान हम ना कहे है। अरे तो भगवान ऐसे कहत है ना तथा। भगवान हम ना है, समझा? एक हाथ नाली पे भगवान है रे। बतावा, तोहे कितनी चूनी हम डाली, इतना बढ़िया घास भूसा मिलाए रहे, खाए के चाहे तो तोहू गजबई हऊ, एहर से ओहर नाच रही हो, नाच रही हो। कहाँ बड़ा तेज रफ्तार में जाते रे? अरे हमार मूड खराब है यार आज। के था बिना? हैं? अब चलती अपने बाऊ से कहा, बाऊ हमार शादी करावा जल्दी से। हमरो मेहरारू हमरे बिना करवा चौथ भूख है। अरे तो सरऊ नहीं थे, बियाह करते न, जब उमरिया होइ जाए थोड़ा और तो करते न। नहीं, हम करवा चौथ हमरे, हम कह रहे कजोदरा मेहरारू लगे, हम कहे, "भौजी हमरे बिना बस 5 मिनट बिना बरत रख ले," वो ना रखिन। पागल सारे के, दूसर मेहरारू तोहरे बिना बरत काहे रखे रे? पागल सारे नहीं ते। ना रखे के? रखे का सरऊ, ओकर मेहरारू ओके बिना रखे, तैके बिना रखे रे? यही बिदा आप कहा थी, हम शादी करब, अब अपने बाबू जा कहा, हमार शादी करावा जल्दी से। हाँ, तो जो अपने बाप के का कहते न सारे, नहीं तो बियाह करे, का करे इतना? चला ठीक हो, जा। पागल सारे। जा तू। एक एक के सारे पागल पड़ा है। तू हूँ कायदे से खा, तू नहीं तो जाई हमहू अब। लागत तू खाबे ना करबू। चल थई थोड़ा बहुत चलवन होए, जवन लिया के चलाए देबे। का बताई तोहरा सबके नखरा एक एक से रहबे करत है। प्यास की गहराई में, आम के बगानी में, मुझे तुम याद आते हो, मुझे तुम सही कहत रहा पेलैया, ई त अब हमरा मन कहत है कि चली यही साथे करवा चौथ हमहू मनाइ लेई। वैसो भी बुढ़िया आज हौ ना, चलते ही कहीं ज्यादा काम बन जाए लुंगी उठाए के। तुहू बुढ़ऊ गजबे है, गोड़वा पाइप बैठ गया, इतना तेजी से टूट जाए ऐसा लाग। अरे नाही, का बताई, वैसे आवत रहे। और का हाल चाल है, ठीक है? ठीक है, तवन बैठी है। अच्छा, बड़ी उदास लागत हऊ, कैसन? उदास लागत है? हाँ। ऊ ना भूखे रहे ना, खाना पीना ना खा पिए रहे, एकरे वजह से। अच्छा, हाँ। तू बताए हो, तोहे बिना हम केला, सेब, संतरा, अनार, मौसमी, केला और अनार, मौसमी और संतरा और मौसमी और केला और संतरा और मौसमी और केला। अब संतरा, अब संतरा केदा कहबा, हमरे कुल भरा हो घरा में। तोरे भरा है? और का? बेचत है का तोरे घरा केहू? जैसे कि हमरे नैहरवा से आए रहा खूब। अच्छा। हाँ। ई सड़िया के देहे रहा तोहे? ई सड़िया बहुत दिन के पुरानी है। काहे हो, कितने के रहा ई? रहा 400-500 के। बस 400-500 के? हाँ। काहे हो, तो तोहे हम 20,000 वाला साड़ी देहे होई। कुल हउवे, लेकिन पहिने में बहुत भारी हा। अरे, ते का एकदम पहले करे, वैसे ही कहत रहे। हाँ। करवा चौथ केथा बिना भूख जात है? आदमी बिना। अच्छा, अगर जेकर मेहरारू न रहे तब तो पड़ोसी एक आध दिन पूजा कर सकत है ना? नहीं। काहे? जेकर मेहरारू ना है ना, तो ओकर आदमी बिना के भूखे, क्यों ना भूखे? जैसे अगर मान लो उधार के भूख ले, तो भूख ही सकत है। करवा चौथ में उधार होबे ना करत। अगर समझ ला, अगर मतलब मेहरारू दूसर के रहे, हाँ। दूसरे आदमी के लिए भूखे, हाँ। तो आदमी मर जाए। ओके बाद अगर मेहरारू आदमी मतलब जैसे अगर मेहरारू को जैसे भाव अपने लभर के लिए भूखे, हाँ। तो लभर मर जाए। हाँ, करवा माई ना बहुत बेकार वरदान दे दिए हैं। तब जाए द, हम ना भूखब, सारू गलत कहत रहा, जाए द भुखवाई में वैसे ही लाइन मार लेते। का भा? ऊ ऐसे कहत रहे, जाए द, सही तू कहत हो, ई बात एकदम सही है, हमहू सुने है, थोड़ा वैसे जाए द। हाँ। जैसे भर ना मेहरारू भूखी है ना, हाँ। आदमी के लिए, हाँ। तो हम चोरी चोरी खाए ले है ना, हाँ। तब वो आदमी के ऊपर दिक्कत होत है। मर जाई ना? हाँ। और ये साला सही कहत हो, तब तक तू ठीक कहत हो, पेलैया सार बकचोद हो सार। का भा? ऊ मतलब ऐसे ही एक मिला कहत रहे, एक मिनट, ये तोहरे नेकुरवा में का लगा है? अरे सरवा बुढ़वा के देखा, दूसरे के पतोह के साथे सरवा चुम्मा चाटी करत हो। ये भी दाई सरवा आए हम लागत है। आवत ही गुजरो वाली तो बतावत ही। मैं लागत कुछ लगा रहा, ऐसे जाए दे, चला साफ हो कुछ गया। आएगा ना? हाँ। ई तो सरवा फिर आ गया। कहाँ जाते तेरे? ए, कहाँ जाते? हम कत्तो भी जाई, लेकिन हम ई देखत ही, तब बुढ़वा का करत है? का करत है रे? आ? का करत है? का करत है? ज्यादा देख, देख, देख पतोहिया, देख ले का बोलत है। अब है मार डंडो कहीं ना, मुँह ता फूट जाए, बताए से। हम देखे अपने आँखी से। का? यह कुल ए पतोह, हमें थोड़ा आराम करे, दूसर पागल है, रुकी जा, आराम करे। सार चला जाए। साला रे। हे देखा, देखा, अब पूरा गांव भर हम हल्ला कर। का हल्ला करबा? पड़ोसी के बुढ़वा आए के तोहरे लगे सोवा रहा। हमारे लगे सो रहा, हमारे लगे सो रहा। अरे भौजी, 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 ना, ना, हमारे लगे। अब ऐसे ही मार खाइए, सरल सही। तुरंत भागा, तुरंत भागा। तुरंत भागा, तुरंत भागा, तुरंत भागा। हल्ला करो, बस हल्ला करो। हल्ला करी है। ए बुढ़ऊ, तू सुतबा क जाबा अपने घरे? आय? आय। तू सुतबा क अपने घरे जाबा? नहीं पतोहू, तनका हम आए रहे त हाल चाल ले ले तोहार तब जाई जानू। तब हाल चाल ले भाई ना, अब जा। नहीं, ई कहत रहे ना, तू बहुत दुबरान जात हो, कैसन? दुबरान जात ही। चूड़ी फूट गए, चूड़ी फूट गए, चूड़ी फूट गए, तुम भागा, तुम भागा। यही डंडा कर तो भाग जा, भाग जा। एक जने आए ने बतावा था, चुम्मा ले भी दे, आन चूड़ी थुआ, दुबरान जात हो, पतेल होन जात हो, ई साड़ी ले आवा, ई ले आवा, ऊ ले आवा। हे पतोहू, ई कहत रहे, तोहार चूड़िया द नपवा जाई ले आई। अरे, अरे। अब, और दे फोटो का, छेड़ा नहीं के।